चाय पानी जितना मन आगा, जितना पियो खाओ। अच्छा, ठीक है। हाँ, कौनो मनई से पूछ लियो, बेईमानी करे होई तब्बे कहाँ है। तो उनका रहबे ना करा ना, तो हम कहन ले बीड़िया तनी हमार लाग रहा, जानत हो गाँव में यहाँ। भैया, अरे जा। का हाल है? ठीक है भैया, बढ़िया है। बढ़िया है? हाँ। ये शायद नवरात्रि चलत है तो कहाँ कार्यक्रम वार्यक्रम होता है? कार्यक्रम बहुत दूर होत भैया, ये गर्मिया से हालत खराब है। अरे फेंकू आवत है वहाँ परदेश से। हाँ? वहाँ देखो। फेंकू आवत है? हाँ। अरे का हो फेंकू भैया? अरे बढ़िया है, और काका का हाल है? भैया अरे फेंकू। खुश रहा, खुश रहा। अरे फेंकू भैया, अरे बहुत और कैसे हैं? भैया हो, ये गर्मी रहा तो पेड़ उतरा छावा जात रहा दोनों जने। अच्छा, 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 अच्छा। और तब, और काका? आओ तो बढ़िया बेटा, तो बड़ा जल्दी चला आयो। अरे का करी काका, असल में यहाँ दशहरा वशहरा रहा ना, उनका चली घूमे आओ, जान ना आए हो, काम काज इतना है, इतना व्यस्त है हम कि अब कुछ पूछो ना। हाँ। अरे तो कहो लेट हो गए, फ्लाइटिया वाला लेट रहा। अच्छा। आयन, अयोध्या एयरपोर्ट पर उतरेन, वहीं से कुल लेट हो गए, लेकिन उतरौला के कोनो गड़िए नहीं मिले। अब का बताए, अब हम कहें चलिए घूमिए भैया, दशहरा का टाइम है। अच्छा, अच्छा। अब काम धाम इतना है कि अब का बताई, आदमी नहीं मिले थे, आदमी हेरे करते इतना। अच्छा, तो ठीक है भैया, चलो ठीक है, चला आयो, बहुत बढ़िया किया। हाँ, तो ठीक है, अब दशहरा नवरात्रि है, देख लियो। सुनो काका, अभी चले आई तो गर्मी बहुत धूप है। अच्छा, और अच्छा। चलिए इतनी घरा ए, फेंकू भैया, सुनो ये। हाँ भैया। तो सो सुनो, कुछ सेठाई गए तू। अरे भैया, सब आप लोग की मेहरबानी है। हाँ। काम काज इतना फैला है। अच्छा। कि अब आदमी नहीं मिलता, आदमी चलिए, तो बहुत गर्मी है भैया, तो नहाए वहाए ली घर से फ्रेश हो जाई, तो फिर आई तो फिर नहीं भैया, जाओ नहाए वहाए, हाँ, जाओ, तो मिला जाता है, हाँ, तो ठीक है, हाँ। ठीक है। आज पानी हुआ, देखो भैया। अरे, टेंशन ना ले भैया, ओकरे कत्ती। चाय पानी जितना मन आगा, जितना पियो खाओ। हाँ, अरे बस, सेठ हो गया दोस्त, तो कौन अरे ठीक है भैया, सब आप ही लोग की मेहरबानी है, कृपा है। जल्दी आओ भैया, ठीक, ठीक, ठीक है। ई कही थे कि इसे फेंकुआई हाँ। ना, बहुत नीक जूता उता पहिरे, देखा तो पका चश्मा उश्मा लगाए, बहुत इतने कमाई दिना में कितना रुपया कमा ली सो कि अभी कितना दिन भए, एक महीना भए है। पीओपी उनका बेईमानी करके सेठ बन गए होई। बहुरा। तब पीओपी करत है। तब का ठेकेदारी करत रहा, हम सुने हन। वो लेबरन का पैसा मार ली और सेठ बन गए फेंकुआ। ए, तब? अच्छा। आधा ऐसे हुआ था, वो जात लेबर का लइ गए और काट ली पैसा, बड़का सेठ बन गए। अरे आओ हो बुलान जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और का हाल है? बढ़िया है। अच्छा, अच्छा। और? और तो बढ़िया है, हम कहें थे दशहरा जरी घूमे गाँव हो। अच्छा, अच्छा, कब आयो? बस हम ये चला आई था। अच्छा, अच्छा। हाँ, धूपवा बहुत तेज है। हाँ, धूपवा तो अब रानी कहा सुना प्रधानी, प्रधानी। तो इधर ही चला आयो है। अब का करी, उतरौला करे हो तो गाड़ी भेज देत। अरे प्रधान जी, मेहरबानी तो होबे करी, लेकिन जैसे हम सुन का बलाई परेशान करी, आदमी के यहाँ, और का मतलब वो नहीं मिली, तो वो एक को नहीं मिली कि मैंने बुक कर ली। हाँ। लेकिन हम कहें चलो चला गए, गाँव किनारे आए गए हैं। अब बताए हो तो गड़िया भेज देत। चलो ठीक है, कोनो बहाने से प्रधान जी, प्रधान जी चुनाव आए गए तो ख्याल रखे हो। अरे प्रधान जी, हाँ। जरूर, जरूर ख्याल होई। अच्छा ठीक है, जब तनी घाम बहुत है, चल तनी फ्रेश व्रेश होई। चलो, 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 मुलाकात हुई, चलो। ठीक। का भाई यार, ते तो और परेशान करिया भैया ते। ठीक है भैया, ते नहाए वाली बहुत गर्मी है यार, ठीक है? और परेशान ना कर बार बार। अब नहाओ फ्रेश होई तो हम लगाए, तो लगा फोन लगाए, ठीक है? तो हम महुआ चौराहा मिले। हाँ भैया, तो रख भैया, ठीक है, रख। अरे जैसे चुए महुआ राजा, चुए मोर जवानी। भैया नहाए वहाए भैन भैया, अरे कहीं झाड़ के दिखाई गौवा में दशहरा है यार तू। अरे भौजी हो, चलावा कहाँ धरे हो? हाँ भैया, गर्मियों से गौवा में का और मना नहीं था। हाँ भैया, चश्मा ले ली भैया। हाँ भैया, चली तनी। हाँ। आहा। का हो काका? हाँ, ठीक है भैया। और हो फेंकू भैया, का हाल है? अरे, और बढ़िया है, अपने बताओ। ठीक है। हाँ। और बैठो। तनी गर्मिया है, नहाए वहाए नहीं, ठंड होइ गए दहिया भैया। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा। अरे, गोल्ड फ्लेक है भैया? तो लाओ तनी, गोल्ड फ्लेक हो तो लाओ, पियाओ तो। हाँ फेंकू भैया। हाँ काका। बहुत लंबा लंबा सिगरेट पिए हो भैया। अरे का करी काका, सब भगवान के कृपा है। हैं? तो आओ ना फेंकू भैया, बताओ कारोबार कैसे चलत है मुंबई में तोहार? अरे और तो बढ़िया है भैया, यह है कि कारोबार के ना कहो, गोरेगांव में यहाँ है, बाद नाला सोपारा में चालू है। अच्छा। का करी कुल, एको बहुत काम तो ऐसा है कि छोड़ दिया है, एको आदमी नहीं सटियाए मिलत है, इतना काम है। हाँ। ठीक है, अब आए नहीं दशहरा वशहरा रहा तो हम कहे चली भाई गाँव से दो चार आदमी ले आइबे। अच्छा। अब लगिया तो 20-25 आदमी है मने। ठीक है काका ना, तो कहीं आदमी में जुगड़िया है, चलिए बहन से जनाए रहबे तो 10 बजे खाली होइए, टिकट उकट फ्लाइटिंग निकलवाई देबे। अब ट्रेन से के ले जाई, 4 दिन लागत है जाए में भैया, वो रही तो 3 घंटे पहुँचे हैं और फ्लाइट ले जाई चलाई से हम आदमी उनके यहाँ। ठीक है भैया, ठीक। हाँ, तो चलिए आदमी में जुगाड़ करे है। हाँ, हाँ, तो ठीक है, और का? हाँ, फिर मिली सब। हाँ, ठीक, ठीक। ये भैया। हाँ? कही थे फेंकुआ एक महीना पहले सारी यही बीड़ी मांग मांग पियत रहा। हाँ? ये देखो एक महीना में कितना सूट बूट ऐसा भैया ना, दुइ चीज होत है, तकदीरियो साथ दे देत है। अच्छा, बहुत मिला, कुल मिला लेबरन के जब बेईमानी कर लेत है, गुस्से खाई जात है। नहीं, कहा तो है कि बेईमानी नहीं करी है। और हो महेश भैया, का हाल? भैया, ठीक है। अच्छा, अच्छा, और बढ़िया, हमने दुकान उकान चलत है? हाँ, चलत है बाबू। अच्छा। हे प्रभु, ऐसा भी एक ठो बीड़ी हे हरि राम। ए भैया, अरे फेंकुआ देखो, वही दिना तो आ रहा कि बहुत लंबा लंबा हाकत रहा, गोरेगांव में काम चालू है तो नाला सोपारा में काम चालू, वही दिना तो गोल्ड फ्लेक पे रहा, आज देखो बीड़ी पर उतरी आया है। ए भैया, कहावत कहे बुढ़वे, कभी लिफ्ट से चलते हैं, कभी सीढ़ी नहीं मिलती, हाँ। कभी सिगरेट पीते हैं तो कभी बीड़ी नहीं मिलती। अच्छा। ये सेठ रहे, कहन, ओए सेठ ओए। कहन कि भैया लेबरन मार मार पैसा चखाए गए रे, उहे चीजिया हुए। सही बतिया कहे भैया। हाँ। अरे भैया फेंकू, कैसास? कुछ नहीं काका, कहाँ तोरे, कैसे? अरे ऐसे हमरे चला रहे, हम गए रहे खेते। अच्छा, तो अच्छा। खेतवा देखा तो ऐसे मिल गए भैया, तो हमरे कहेन चलो चली भैया, यहाँ चाय पियावे। ठीक है, ठीक है, कौनो बात नहीं है। अरे, का लिहा पिछड़ा, कुछ नहीं, कुछ ना है काका, कुछ ना हो काका। बीड़ी पियत रहे। बीड़ी? हाँ। नहीं भैया, बीड़ी नहीं हो, कुछ नहीं, कुछ नहीं भैया, कुछ नहीं भैया, वो काहे परेशान हो? अरे, बीड़ी। आए गए स्थिति में हियाँ। अरे नाहीं काका, वो बात पर आए। आए गए। काका, वो उनके रहबे नहीं करना, तब का करी? लंबी चौड़ी, वजना, वजना वो मांगन तो चश्मा, रहबे नहीं वो के। बूट, फ्लाइट से आए रहे। हाँ, ये फ्लाइट आ रहा। या चप्पलवा देखो फ्लाइट कब की, ये देखो स्थितिया, काहे फेंकत रहे मर्दे? जैसे नाहीं जाने, गर्मी है तो हम कहते हैं, ढील ढाल पहिर ली। और गर्मी है तो बीड़िया कहाँ से आवा? उनके रहबे नहीं करा, तो हम कहने लगे, बीड़िया तनी हमार लाग रहा, जानत हो, गाँव में यहाँ। भैया, अरे जाबो यार, जाबो। चलो, देख लेंगे तो। मर्दे। ठीक है, अच्छा, ठीक है, तो देखी घास बाले रहा घरा, तो हम देख ली। जा, जा। हाँ, तो देख ली घरा, घास बाले रहा। आई था, अब फिर आई था हम। जा, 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 जा। फेंके वाले हुए जा, भैया, बीड़ी पाएंगे। वो सिगरेट, वो चश्मा, वो बूट, आ जाएगा औकात पर। अरे, तो कहो कि इनके चक्कर में अगर केहू पड़ गए हैं ना, तो वो नहू के सत्यानाश है। जितना लेबर का पैसा मार के आज सखाने है ना, हाँ। उहे नहू कर्मो भा। हाँ, हाँ, सही। हाँ, तब आज सेठ बने हैं बड़का। चलो ठीक है, अब चला जाए, देखा जाए घर हूँ, काफी समय हो गया। चलो, टाइम तो हो गया है, हाँ, हमरे सबका बहुत टाइम हो गया भैया। हाँ, ठीक है।